निकरी हैं झोंटा खोले। हे, कहाँ जाती हयू? अरे बूढ़ा, तोहरे दिनौधी पकड़े बा, देखत नाहीं हऊ, बल्टी लेहे जात हई पानी भरे, अउर कहाँ जात हई? अरे तो तंची कायदे में रहा, झोंटा खोले जाती हऊ पानी भरे, अब्बे जे देखे काव कहे? ढाके हऊ बूढ़ा तो तू ढाके रहा, हमें जिन कहा। अच्छा, तुहई ना कही, मने तू अपने मन कइ रहबू, ऐसे झोंटा खोल के चलबू? हाँ, हम ऐसे रहबे, हम चाहे जैसे रही बूढ़ा, तू से कवन मतलब? काहे ना मतलब बा? मतलब काहे ना आई ना? हैं? मने तोहरे नैहरा वाले इहे सहूर तुहका सिखाए हैं? इहे सीख के आए है तू हुआँ से? हमरे नैहरे वालन का तो नाव जिन लिहू बूढ़ा, ना पकड़ के झोंटिया अब्बे यहीं घिर्राउब। हाँ? दुलहिन बनी है बूढ़ा, तो दुलहिन बन के रहा, हमें ना रहे बा दुलहिन बन के। हाँ? मने हो देखा, हमरे घर हमइन से दादागिरी देखावती है, बाघ भई है तू, खाई लेबू हमका। देखती है हो बहिनियन के, देख लिया तंची, नीचवा से ऊपर आले, पतोह हुआ यहिया के पतोह। से केहू घर के पतोह रहथिन, हैं? झोंटा खोल लिहे यहाँ, अचरा हो बहिरी उड़त बाय। अरे कम से कम मुड़वा पचरवा धइ लिहे होतिउ, तब्बो जानित। ना धरब बूढ़ा, ना धरब। हमका ज्यादा सहूर जिन सिखाई बूढ़ा, आपन वही सहूर धरे रहा अपने लगे। अरे बहुत सहूर बा ना तो तू आपन सहूर धरे रहा बूढ़ा, हमका जिन सिखावा। हाँ, जैसे हई हमका वैसे रहइ दिया, जानियो, हमें ज्यादा सहूर जिन सिखावा बूढ़ा, बताइ दियत हई। हाँ, हाँ, तो ये से हमरे घरे ना चले। चले और चाहे ना चले बूढ़ा, का हम ठेका ना ले ले हई। हाँ, का हम कहूँ को ना होई, जौने पौबू तौने हमें सहूर सिखौबू। ओ देखा बहिनी, अपने मन के बहिन। अच्छा कुछ बनावा ना कि नाय बनाया बहिन? चला थई बनावे। अब्बे बनी जाए तो खायू, और जेकरे पेट में ज्यादा आग लागी रहे ना, वो बनाई के खाई लिया करे। हाँ? अच्छा? अच्छा नाय का अच्छा। जब हमहिन का बनाई के खाए के बा, त का करे ताई तू आए है? हाँ, आए हो अपन मुँह देखावे? लाए है तू का मुँह देखाए ताई तोहार कि झोंटा खोल के चला दुआरे, मुहारे, अगुआरे, पिछुआरे दौड़ा? हाँ, ते अब्बे जब बने लिए बा, तब वही लागे खायू। कब से कहत है बुढ़ंचा से, "अब्बे बनउब त दियब, अब्बे बनउब त दियब।" मारे हैं करारी डाए हैं खनवा खनवा। ए मार के खटिया बैठा बूढ़ा, "अब्बे बनउब त दियब तब खायू।" बनायब ना दिहू, ना दिहू, खाए लिहू कुल बनाई के तुही। भाई अब्बे बना लियब त दियब खायू, त सुनत ही ना है बूढ़ा, एकदम मर जीव खाई लिहे हैं। झूठा चिल्लाती है बैठा, अब्बे बने त दियब तब खायू। चिल्लाती हम हई कि तू चिल्लाती हयू? अने तनी ताव, ए भगवान, अरे तोहरे ताव का हम पहुँच पाउब? ना ताव का पहुँचबू तो बोला जिन, बूढ़ा बताइ दियत हई। चुपाई मार के बैठी रहा कर खटिया पे। करे का न धरे का, बैठे बैठे बूढ़ा ताव देखावती हैं। वाह रे वाह, धन्य हो लक्ष्मी, धन्य हो। चुप्पे बैठ जाओ बूढ़ा, बोली जिन, बताइ दियत हई, हाँ। ई दयू का कुआ पे दिया खा हो बहिनी, हमहिन का ताव देखाए के चली जाती हैं मोटका। मोटका, मोटका जिन की हो बूढ़ा, तोहार कमाई नाय खात हई। हैं, तब केकर कमाई खाती है? केकरे घर में हयू? हाँ? केकरे जायदादिया में हयू तू? चार चार थरिया खात हियो, केकर खात हियो? करत हई तो खात हई बूढ़ा, फ्री में नाय खात हई जानियो। हंचा नाही तो हरदम हमरे जीव का लागी रही है। अबले सोचत रहन तिनची जल्दी बनाई, अब और देर में बनाऊ। हाँ, यही आती कलकलाए बूढ़ा के। 12 बजे पहिले अगर खाए दे दिहन बूढ़ा के ना, तब कहिए वही लागे, आज झुरा बूढ़ा यही दुआरे बैठ के। और ताव देखावत हिन, चश्मा लगाए। बुढ़ंचा नाही त जीव का लागी रही है हरदम हमरे। मुँह ढाँक लिया त यही कइ लिया, वही कइ लिया। बैठे बैठे देश भर के बात कहियन के आवत है। करा बैठ के यही बात कही। आइ गयू का जानी कहाँ कंकालिन। मारी सब हमार पतोह ना मिलई हो बहिनी, पतोह ना मिलई, दुश्मन मिलई भिनौखई, लेकिन करकसही पतोह ना मिलई। पतोह ना मिलई हो, पतोह ना मिलई, दुश्मन मिलई भिनौखई, लेकिन झगरही पतोह ना मिलई। धन्य हो मेहरारू, 12 बज गए, अबहीं इनके चूल्हा नाई बरा। सबके घरे खाई पिया होई गए होए, सबके घरे खाना बन गए होए, अबहीं हमरे आगी नाई बरी बा। दादी, ए दादी। आइ गया बच्चा, कहा, का कहत है नाती? ए दादी, भूख लागी बा, मम्मी से कह दिया खाना दिए। भूख लागी बा हमरे बच्चा के? हाँ दादी, सबेरे ना कुछ खाए रहे ना, वैसे पढ़े चला गए रहे, भूख लाग बा। अबहीं स्कूल में खाना ना आए बनत। हाँ तो का खाबा बच्चा, अबहीं बनाई ना आए ना कुछ। अबहीं बनाई ना आए ना, हमरे बहुत जोर से भूख लाग बा दादी, कुछ दे दिया खाई ली। ए दादी, मम्मी से पूछा देखा कि जान बनाई ले हुए खाना, कह दे दे दिया हमका, हमरे बहुत जोर भूख लाग बा। का पूछते भर मा तो धई के घउक लिहिसि हमका। का बताई, हमसे कुछ कहते नाय बनत बा। गजब हमार भैया लाइके का हमरे खपड़ी पे धई दिहिन। भूजी डावत बिया हमका भूजी। ऐसे मुड़वा खोले दुआरवा, पिछुआरवा, चारी वरिया टहरत बिया भैया। और सहूर बताए पे हमहिन का सहूर सिखाई दियत बिया। दादी, बहुत जोर से भूख लाग बा हमरे, कुछ दादी दवाई दिया खाई ली। अब का करी हमार ललऊ, तोहरे भुखिया लागी बा, हमरे भुखिया लागी बा। सबेरे से भाई कुछ खाए पिए नाय है। हमार मम्मी रहत रही तो सबेरे ही हमका पराठा सब्जी बनाई के खवाए देत रही और टिफिन में भर के दे देत रही दादी, तब हमरे भूख नाय लागत रही दोपहरे। जब से नवकी मम्मी आई हैं, तब से हमका कहियो ना खाना बनाई के देतिन। ऐसे चला जाई थी रोजे दादी। आज तो चाहिए ना दे रही, तब भुखिया लाग बा दादी। रे हमार ललऊ, तोहार भुखिया हमसे देखी ना जात बा बचवा। यह दशा रहे भैया, तो का करबे, अपने बनाउब खवाउब। ए भैया, एक काम करा ना, जा देखा पैसा वैसा हुए तो दुकानी पर से बिस्कुट उस्कुट लाई के खाई लिया, पानी पी लिया, अब फिर बने वने तो देइहे तो खावा जाए। दादी हो, हमरे लगे पैसा ना है ना, जौन पैसा पापा दे रहा थे ना, नवकी मम्मी छुअल लिया थी। का करे दिया थे वका? वका डैनिया का करे दे दिया थे भैया तू पैसावा? दीत ना दादी, जब हमका पापा दे के जाते ना, तब देखत रहतिन, देखत रहतिन, जैसे पापा चला जाते तैसे हमका मार के छुअल लिया थी। अहि रे मोरी मैया, एतना ही अत्याचार मचाए देहे बा, का जनी कहाँ से लइके चला आवा, एका हम का बताई। हाँ बताई हो बहिनी, सौतेली माइन के बारे में हम बहुत कुछ सुने रहेन, लेकिन बहिनी आज हम अपने आँखी देख लिया था, एतनी अत्याचार मेहरारू तो कहू ना होई है। दादी, बहुत जोर भूख लाग बा, कुछ दाना वाना हुआ दे दिया दादी, चबाई ली। अरे हमार ललऊ, भूखिया के मारे कलझत है बचवा, हम का करी पुतऊ, दनवा तो ना करे मारा बचत। हाँ भाई, कलिहे भुजाए के लाए रहन, एक डिब्बा दाना भर के धरे रहन, दनवा वनवा कुल बुकाए के बैठी रहत है, मटकी कुल चबाई लियात है, एको दाना नाई छोड़े बाय। अब हम तोका दियबे करी बच्चा, का खवाई? ए दादी, मम्मी बनाई ले हइया खानवा, जाई मांग ली। बहुत जोर भूख लाग बा दादी, भतवा चुरा हुए त नून भात खाई लेबै। अच्छा ठीक बा हमार पुतऊ, जा, जा देखा बना हुए भात वात त मांग के नूने वने लाए खाई लिया जा। ठीक बा दादी। हाँ बताई बहिनी, अपने नाती के दुख हमसे देखी नाई जात बा, लेकिन का करी, बहुत मजबूर होई गए हई हम, हमसे कुछ कहत नाई बनत बा। हे भगवान, ई कैसन दिन देखावत है हमका ये बुढ़ौती में। एक ठो नाती हमार खाए बिना झुरान चला जात बा, भूख के मारा कुम्हिलान बा, झुरान बा, मुँह एकदम सुखाए गवा बा। का करी बहिनी, हमसे देखी नाई जात बा। लेकिन का करी बहिनी, का बताई, हमरे बस में कुछ हइयो त नाई ना कि हम कुछ करी। गा बा खाना मांगे, देखा दियत है कि नाई दियत है, का जनी बने भई बा कि नाई बने भई बा बही। हाँ, कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी, कोठे ऊपर कोठरी। ससुर करेंगे झाड़ू पोछा, पति से पानी भरवा लूंगी। ससुर करेंगे झाड़ू पोछा, पति से पानी भरवा लूंगी। अरे सास करेगी तीन पाँच तो, हाँ, सास करेगी तीन पाँच, उससे बर्तन मंजवा लूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। मम्मी, ए मम्मी, खाना दे दिया। आ गया घुमंडा मार के तू दलिद्दरऊ, कोई हटाऊ, करे ठाऊ। अब आई खाना बना नाई ना, खाना बने तब दियब। हमरे बहुत जोर भूख लाग बा मम्मी, भतवा चुरा हुआ भतवा दे दिया। काव कहे रे करेठवा, काव कहे? तैका 25 दाई कहे है कि हमका मम्मी जिन कहा करते, हम तोर मम्मी ना होई। पहिले हटाऊ करेठऊ काई कहा के, आए है हमका मम्मी कहे। मारा ना मम्मी, दे दिया खानवा, भूख लाग बा। ना मारी, ना मारी, ले, ले, आउ ले, बहुत तोरे भूख लागत है, दलिद्दरवा, ले। 24 घंटा हमरे जीव का लाग रहा थे, मम्मी खाना दिया, मम्मी खाना दिया, ई का जानी कहाँ से करेठवा हमरे जीव का बैठा रहा है, हम का चाहिन करे के। का मांगी है खाना? खाना दियन का? भूख लाग बा मम्मी, तब मांगत हई खानवा। भूख लाग बा तो जा बना खाई लिया, हुर लिया बनाई के। हमरे आसा ना बैठा रहा करा कोई हटाऊ। बताए दे हो तू तो बना ले होइत मम्मी। अब देखा करेठऊ का जबान लड़ाई है हमसे जबान। का बना लिया था उछिन्नी गाड़ू, का बना लिया था कोई हटाऊ करेठऊ? ई कोई हटावा का जानी कहाँ से बैठा रहा हमरे जीव का नरक करे की तैं। जैसे अपने माई खाई गवा, वैसे अपना सुलंठी का हुआ, तब छुट्टी मिल गई हुआ। ये हमरे जीव का नरक करे की ताई बैठा रहा। हम जानत ही होइत कि एकरे उछिन्नी गाड़े के एतना दलिद्दर बेटवा बाटे, त हम आइन ना होइत एकरे घरे। तीन ठौरे त हम पहिले से छोड़ के आए ही बहिनी, लागत बा यहू का छोड़ के जाए के परे। के इनके माई के, इनके बेटवा के झार सही पाए, उछिन्नी गाड़ू के। भिनौखा इनके सबके पेटे आग लाग जात है कि एतना भिनौखे बने खवाए। हाँ? हे भगवान, कैसे बुढ़ौती पार होए, कैसे पार होए भगवान। आहा, अबहिन से लक्षण देखात बा। का करी भगवान, का जानी का हमरे करम में लिखे है। बतावा, काल्हि गयन त कहिन कि आज हम सींचत हई, बिहान आया सींच लिहा। अब आज फिर गयन, पाइप बिछायन, कुल तार जोड़ेन, कुल जैसे कइके फिट करेन, तैसे फिर पहुँच गए। कहत हैं, "आजो हमहीं सींचब, तू बिहान सींच लिहा।" बतावा, यही के मारा दूसरे के सामाने के भरोसा करे वरे के चाही नाय। का भा भैया, सींचा नाय खेतवा? कहाँ सींचन माई, आखिर मोटरवा मिले तबै न सींचब। जनती न हउ हियाँ अपने का आगे मनई दूसरे के बारे में सोचत बाटे। जब उनके खाली होए सींच पाँच के कुल छुट्टी पइहें तब देइहें हमका सींचे का। अब भैया कलिहाँ लौटि आया है, कहत रहे बिहान दइ देबे सींच लिहा, तब नाय दिहिन। कहाँ दिहिन माई, आज गयन तब आजो उहै कहिन जौन कलिहाँ कहे रहे। कहत हैं कि जा आज नाय बिहान आया सींचे। अरे भैया, तब तो जोन्हरिया अउर उर्दा हमार सब झुराई जाए। का करी माई, आखिर जब मोटरवा देइहें तबै न सींचब। यही मारा माई हम खेत वेत बोवइया नाय रहेन अबकी। सोचत रहेन जैसे परती परा बा वैसे परती परा रहे। सोचे रहेन उहै में अरसक साग वाग बोइ देबे थोर थार, तोरे सबका अपन खाए पिए भर का होइ जाए, और हम चला जाब परदेस। अरे भैया, तू परदेस चला जाबा? परदेस चला जाबा भैया, तो जौन हथिया लाके बांधे है घरा में, वका के सम्हारे? उ तोहार हाथी भैया हमरे बस का नाई ना। हाँ, यही मारा भैया नाई तुहे परदेसवा जाए दिहन। यही घरे रहा भैया, अब खेती बाड़ी ना बउबा जोतबा, तो कहाँ से दुइ चार खाए पिए कहाँ से हुए, और दुइ चार पैसा कहाँ कमाबा? अपन वहीं साग सब्जी बोई दिया, यहीं खा कमा भैया, कहूँ देस परदेस जाए जरूरत ही नाई ना। नाई भैया, उ मोटकी घरा दुआरवा कुल बेच खाए, हमरे सबका का जनी कौने राहे लगाई दे, पता ना चले। का बताई माई, हम तो होइ गई बहुत परेशान। घरे आई त घर से परेशान, बहरे जाई त बहरे से परेशान। परेशान जिन हुआ भैया, अब जवन परी बा तवन झेला। अरे अम्मा, कलुआ ना देखात बा, अबहीं पढ़ के ना आवा का? आई बा भैया, उहो भिनौखा कुछ खाए पी के गवा नाय रहा, आज चइहो नाय बनाई देहे रही, वैसे बासिन मुँहे चला गा रहा मार के दहरा। जानो स्कूलो में वही खाना पीना नाय बनतै, तो वैसे हमार नाती भूखान एकदम पियत हुआ आटी वाटी कुल बटुरी गई रही। आए हमसे कहिन, "दादी भूख लागी बा, खाना खाबे।" हम कहन, "भैया अबहीं हमहू नाय खाए पाए हई, अबहीं बनई नाय ना, तो का करी?" तो रोवे लागे, कहिन, "दादी हमरे बहुत जोर भूख लागी बा, जाई देखी मम्मी भातवा वातवा चुरे हुए त नून भात खाई ली।" तो पठाई दियन, हम कहन, "जा भैया पूछी आवा, ओही घर में गा बा।" अहे भैया, तोहरे ई मोटकी मेहरारू के ऊपर हमरे कौनो भरोसा बाई नाय। जाता देखते देहे बा खबवा कि नाय देहे बा वका। अरे माई, एतनी टाइम होई गए, अबहीं खाना ही नाय बना। अरे भैया, रोज एतनी टाइम होई जात है, और रोज तो एतनी टाइम ले बनी जात रहा, आज तो भैया अबहीं तक मिलबे ही नाय किहिस। मने कब के भवा भिनसार हुए, एतनी देर में हम एतना काम कइके चला आयन, अबहीं खाना ही नाय बना। गजब लीला बा दादा। लीला अपरंपार बा भैया, अपरंपार, कुछ कहे वाली दशा नाय न। त करे माई, अबहीं तहू न खाए होबी। और जब तोहार मेहरिया बनाए नाय ना अबहीं, त कहाँ से खाई लिया बाय? एक ठो नाती हमार भूखन मरत बाटे, जरे जाए, हम खाई चाहे जिन खाई, कम से कम ऊ त पाए गा होत खाए का। अच्छा ठीक बा माई, बोलू जिन, त बैठ शांति से, जात हई देखब बना कि नाय बना। इनसे त हम और परेशान होइ जात हई, का जनी का यही घर में करत रहत हिन, खानवो नाय बने पउतिन टाइम पर। और कौनो टहलिया करे के नाय ना, ना हमरे गाय बा, ना भैंस बा, ना कि इनका गोबर पाथे के परत बा, कोयर खवावे के परत बा, पानी देखावे के परत बा भैंसी का। बस खाली यह मांज लिए, धोए लिए, बनाए लिए, खाए लिए। उहउ ना ढंग से कई पावती हैं। एक ठो के दहरा बतावा, ओका भूख है, ऐसे पठाई दीही, स्कूल चला गा। बनक दे दे होतिन सब्जी पराठा खाए लियत, लइके चला जात। का कहबई करी? का कहबा? का कहबा? कहे वाली दशा नाई ना। कोई लहटाऊ नहीं के, ना कुछ करे का, ना धरे का। दिन भर घुमंडा मारी है, तो वही है, "मम्मी खाए दे दिया, मम्मी खाए दे दिया।" मम्मी इनके नौकर लागी है, 12 दाईं इनका बनाई है, खवाई है। हमका ऐसे मम्मी कहा जिन उछिन्नी गाड़ू, करे ठाऊ, कोई लहटाऊ, हम तोर मम्मी ना होई। ए मम्मी मारा जिन, हमार मम्मी रात रही ना, तो बनाई के हमका दे दिया, तो बड़े सबेरवे खाए का। कोई लहटाऊ नाही तो। मेनका मम्मी भिनौखवै दे दियत रही। तब बाद खाइन गया उछिन्नी गाड़ू अपने माई का, तब बाद खाए गया। वही मारा अब हमका खाए पे लपटियाना है, हम खाए लेवैया है, जैसे अपने माई खाए ली है, चली गई धुरिया धाम का। ए मम्मी, भतवा चुरा हुआ दे दिया, भतवा खाए ली, बहुत जोर भूख लाग बा मम्मी। ले करेठवा ले, ले उछिन्नी गाड़ू ले। कुछ। निकल जइहैं पढ़े, का करबा पढ़ के? कलेक्टर बनबा, इंजीनियर बनबा, मास्टर बने जात है पढ़े। वह गुहे कछबा, नलिए कछबा, हाँ, पढ़ के उ अफसर ना बन जाबा। ना मारा मम्मी, मारा ना मम्मी, ना हम अपने पापा से बताइ देबे। का कहे करत हऊ? पापा से बता, बता। जा बताइ दे, जा, जा बताइ दे कि का उखाड़ लेत हिन तोर पापा हमार। करत हऊ नहीं के पापा से बताइ देइहैं। जा बताइ दे, का कइ लेइहैं तोहर पापा हमार। बड़ा पापा वाला है, पापा से बताइ देइहैं। ले, आउ ले, ले, खाबी, ले, खाइ ले। हे, खबरदार, हाथ जिन उठायो हमरे बेटवा के ऊपर। ना भलमनसी बिगड़िन जाए, एका जान लिहू। का भलमनसी बिगड़ जाए? का कइ लिया बा तू हमार? काव ना कइ लिया बब्बा, फिर बताओ काव कइ लिया बे? तोहार हिम्मत कैसे कइस हमरे लड़का के ऊपर हाथ उठावे का? के हुआ तू हमरे लड़का के ऊपर हाथ उठावे वाली? तू का मारे के ताई हम लइके आए हियाँ? एका करत है, सहूर तो ना देखबा, छिन्नी गाड़े के छिना हवा के। हरदम जौन ढीन है इनका काटत रहत है। काव किहा बा? काव किहा बा हमार बेटउआ, जौन इतना मारती है? नाहीं, तोहार बेटउआ जबान लगाए हमसे, तो हम ओका छोड़ देबे, मारब ना। जब कहे जात है कि भाई खाना नाहीं बनाबा, खाना नाहीं बनाबा, तब का हमरे जियर का लागा है, खाना दे दिया, खाना दे दिया। मने उ तुमसे खाना मांगत बा, तो तू ओका मारती है यू, हाँ? और का, जब एक दाईं कहे न मनिहे, तो मारब हइये। तो का तू करत रही इतनी दुनिया ले? काहे ना बनायू खानवा? कैसे इतनी दुनिया ले? बनावत तो है, का हुआ मशीन होई जाई? मने 10-11 बजत बाटे, इतना जून ले भाई तू सब्जी भात रोटी नाहीं बनाइ पायू? लड़का भूख के मारा मरत बा, महतारी हमार भूख के मारा बैठी छटपटात बा खटिया पर। आखिर तू का करे ताई आए हो हियाँ? केथुक ताई तुहे लइके आए है? हैं, हमें नौकरानी बने के लइके आए हैं, नौकर होई का? कान खोल के सुन लिया, जब बने के दे पाओ, तब बने के दियब। जेकर मन कहे खाए, और जेकर मन कहे ना खाए। जेकर ज्यादा भूख लागे, उ बने के खाए लिए। अच्छा, जब बने खाइन के रहा हमरे सबका, का करे आयु हो तू? हाँ, का करे आयु हो? का करे लाया हो छिन्नी गाड़ू, तू ही लइके आया है? ए, हम ना जानत रहन तू इतनी कंटाइन है, ना लउबे ना करीत। हमरे मुँहे लागे जिन, एका बताइ देते ना, अब तो करम बाकी ना लगउबे, हाँ? बड़का आए है, हमार कुछ बिगाड़ ना सकते। अब्बा फिर उठाओ, उठाओ अब्बा, फिर समझ जाबू, फिर सही होइ जाबू। अब बताइ दे अब काव कइ सकी थी काव ना। उठाओ छिन्नी गाड़ू, उठाओ, मार, मार। अगर एक्को हाथ धइ दिहा, छुआइ दिहा हमका ना, त जिहल न कराइ दिहा, त कहे कुल घर में। अरे भइया, नागिन हुई नागिन, असिलकी नागिन हुई। आइ गयो बूढ़ा, आइ गयो। अरे चली जा, नाहीं डस लियब तुमका, एका जान लिहियो। नागिन हुई त। अब्बा चली जाबू तुरंते चार कांधे। हाँ, आग लगाओ ना, आग लगावत ही बुढ़न हरदम। करे कवन आग लगावत हई रे मोटकी? हाँ, भूख के मारा मरत हई, आती आती हमार बटुरी गई बा। 12 बज गए भाई, खाना ना बनायू, तब का कहत या कि आग लगावत हई? अरे आग त तू लगाई दिया थी, बर जात बा हमार घर दुआर। खाए बिना मार डरावत है हमरे कुल घरन का। भले मर जा बुढ़िया, मर जा, उछिन्न होइ जा, छुट्टी मिल जाए। हे मोटका, खबरदार, एक्को जबान बोलियो ना तो फिर भलमनसी बिगड़िन जाए। हे, हमका नर्राया ना। हाँ, नहीं नरिया तोहार फाड़िन देबे का जान लिहा। अरे हमारी मैया रे मैया, ये ना कई दावा दिया खा भैया। माई होई गई है सब काय माई। फिर बोली बुढ़िया, फिर बोली तू, हाँ? माई तो हुआ भाई करी। हाँ, हुई माई, तोहरा माई हुई। अब बतावा। अरे भैया, का जानी कहाँ कंकालिन तू ले आया, कि ऐसे जीती ना पाए। कैंची से ज्यादा तेज एकर जबान चलत है। उसे कमै बोली थी बूढ़ा, दिन भर जौन खटिया बैठ के पर्र पर्र करती रहा थी। कहा था ही मोटका जबान संभाले रही, हमरे माई कुछ कही जिन बताइ दिया था। अच्छा, तोहर माई हमें चाहे जौन कहे, हम कुछ न कही तोहरे माई का। पहले अपने माई के रोका। कुल तई छोड़ मटकी, पहिले तई बताओ, काहे त हमरे लड़का के ऊपर हाथ उठाए, काहे त मारे ओका? उहे हम तोहार शकल देखे ताई ना लइके आए ही, अपने लड़का बनावे खवावे के कोई देखभाल करे ताई लइके आए ही। कैसे तू हमरे लड़का के ऊपर हाथ उठायु? ए टीरा उछिन्नी गाड़ू, हियाँ हम जमादारिन बन के ना आए ही, नौकरानी ना होई तोहरे बेटवा के कि चलब ओकर सेवा करब, देखभाल करब, बनाउब खवाउब। कल्लम चला जाए हमरे आँखी सामने से का कलूटवा के लइके, ना फिर भलमनसी बिगड़िन जाए, एका जान लिहा। अब तोहार कुछ ज्यादा अति होइ जात बा, लगत बा फिर तोहार दिमाग सही करे के पड़ी। मार, मार भैया मार, मार मटकी का। ए बुढ़ंचा, पकड़ के झोंटवा अब्बा घिराओ भी है अंगनवा में, सही होइ जाबू, हाँ? हाथ लगा के देखा तू, लगावा हाथ। ना जिहल कराई दिहन तू कत कहा वही लाग। हियाँ लइके आए हैं हमका मारे के, हाँ? ना फंसाई दिहन कुल घरे चला गया तो कहा वही लाग। अरे हम ना जानत रहन तू इतनी नारदी है, इतनी डाइन है, कि हमरे कुल घरन का एकदम खाई लेबू, परेशान कई के धई देबू। तो का करे लाया है? तब ना जाने हैं? हम ना जानत रहन मोटका, ना जानत रहन तू इतनी खतरनाक है। हाथ जोड़त हई, तू जहाँ से आई वहीं चली जा। हमें तोहार जरूरत ही नहीं ना, बिल्कुल तुम्हारे घर में तोहार काम ही नहीं ना। चला निकल लिया। हाँ, हाँ, चली जाबे करब रे टिर्रावा, हमरे कोनो शौक नहीं लागबा तोरे हाँ जा, जा पिंड छोड़ा महारानी, हमें इस मेहरारू जरूरत ही नाहीं ना। जा तो है ये टिरहवा, जे चली जात है। हाँ जा, जा, ऐसे तुहें जिंदगी झुझुआते बीते। यही दस अब तीन ठौरे छोड़ के आए है। हाँ, तीन ठौरे छोड़ी हू, और चौथौना आए रही हू, तब्बो नाहीं तोहार गुजारा भवा। तोहरे यही सहुरवा। तोहार ठेकान ना लागे मोटका, जिंदगी में कहूँ तोहार ठेकान ना लागे, जौन मेर तोहार सहूर बा। तोहार ठेकान लागे बुढ़िया, तोहार ठेकान लागे, हाँ? हमार का देखत है रे मोटकी, हमार ठेकान तो लागे बाटे, ऐसे ना बरवा उज्जर होइगा हमार। कहत है हियाँ हमरे घरे बहसबाजी ना करा, कल्ले में अपन झोरा झंखड़ी उठावा, निकल लिया। हाँ, हाँ, जा तो हइये, हमरे कौनो शौक नाहीं ना तोहन के साथे रहै का। उछिन्नी गाड़े, नौकर ना होई हम तोहरे सबका। हाँ, अरे भइया, एतनी नारदी मेहरारू हम कहूँ नाहीं देखे रहेन। अरे बप्पा रे बप्पा। जो भी करत रही माई, कैसे रहत रही, हमें कौनो तकलीफ नाहीं होत रही। चाहे ई दुपहरिया खाना बनाइ के दियत रही, चाहे जब बनाइ दियत रही, वहू से हमें कौनो परेशानी नाहीं होत रही। लेकिन ई हमरे बेटवा के ऊपर आज हाथ उठाइ दीस ना, जान ले हमरे आँखी कहीं आंसू ना, खून गिरत बा, खून। आज हमार करेज फाट गया माई, हमरे लड़का के मुँह मार दीस, हाथ उठाइ दीस हमरे बेटवा के ऊपर। अरे भइया, एतनी खतरनाक मेहरारू बा, ई हम नाहीं जानत रहे। यही के मारे हम कहत रहन माई कि हम दूसर मेहरारू ना लाउब, ना लाउब, लेकिन तू मारी एकदम हमरे जीव का नरक कइ दिहू। भइया लै आवा, लै आवा, कौनो लै आवा। तोहरी जाती का हम मोटकी के लइके आयन, आज देखा कौन नतीजा करत बिया। अरे मोर भइया, हम नाहीं जानत रहन कि नगिनिया बैठी बा तोहरी ताई। हम तो कहन भइया बिन महतारी के लड़का बा, और तुहू बेसहारा हया, और हमें देखते हया कौनो भरोसा नाहीं न कब रही कब ना रही। हम कहन लै अउबा अपन तोहरे दोनों जने के सहारा होइ जाए, लेकिन भइया हम नाहीं जानत रहन कि अउते भर माई मारे जिया भारू कइ दे। माई, अब तै चाहे जवन कहू, यका मोटकी के हम रहै न दियब। हम अकेले रह लियब, हम अपने बेटवा के बनाए खवाए दियब, तोहरे दोनों जने के देखभाल अपना हम कइ लियब बलबा, लेकिन यका मोटकी का हम अब रहै न दियब अपने साथे। अरे भइया, एकदम समझौते बुझौते कहते कि जान ढंग से रहबै कर। कुछ ना माई, बस बहुत होइगा। अब हम वका हम बिल्कुल कुछ ना समझाउब। समझावे महका मनई ना है ना, हम समझात समझात हार गयन माई, अब हमार हिम्मत खतम होइ गए। का करी माई, हमार करमवई खराब बा, नाहीं त का करे कल्लू क माई हमका छोड़ के गई होती। हमरे तकदीरिया में नाहीं सुख लिखा बा माई, तब कहाँ से हमका सुख मिले? जिन रोवा बच्चा, जिन रोवा। जात हई रे टिरहवा उछिन्नी गाड़े जात हई, अब रह फैला हरे। हाँ जा मोटकऊ जा, हमरे घरे तोहार कौनो जरूरती नाहीं ना। जात तो हई, लेकिन ना तोरे कुल घरन का जेल कराई दिहन त कहे वही ला। हाँ जा जा मोटकऊ जा, जौन उखाड़े के होए उखाड़ लिहू, हल करई है मोटकऊ। अरे यही सहूर अब तीन तीन ठौरे छोड़ छोड़ भागी आए है। हाँ कहूँ गुजर नाहीं भवा तोहार ई सहुरवा पे। यह तोहार चाली रहे ना, तो तोहार जिंदगी में कहूँ ठेकान ना लागे। देखा, हम तो सोचे रहन आए जइहें अपन लड़का बच्चा घर दुआर संभारी लइहें, हमरे बेटवा के देखभाल करिहें, तवन होत देखा, अउते भर में एते मारिन दहन बिहन मचाए दे। दहन बिहन हम मचाए है, तै मचाए है बुढ़िया। हे मोटकऊ, जबान संभार के बोलियो, अगर हमरे माई के उल्टा पुल्टा बकियो, तब अब्बे यही लागे तुहका गांजब, तब विदा कर। ऐसे ना पीटते लइके जाबे, अब्बे तुहका डंडवा से पीटत पीटत भगाउब। तै का हमका भगउबी उछिन्नी गाड़े? टिरहवा, हम खुदा चली जात है। हाँ, जा, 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 चली जा, हमार घर पाख हुए। बतावा भइया, यही अपने बेटवा के देखभाल करे के ताईं तो हम इनसे बियाह करेन, और वही बेटवा के मारत पीटत हैं, खाना नाहीं देती हैं, तब इनका रखे कौन फायदा बा हमें? अब हम इनसे बहुत अघाए गई, एकदम हमार चित रूठ ही गवा बा, अब हमें एकदम इनसे मोह नाहीं। का बताई बहिनी, यक्को मिला रोकतउ नाहीं है उछिन्नी गाड़े, न बुढ़ंची रोकती बिया। हम तो कहन अब्बे डेरवा जात हई, जात हई, तब कुलिया के हमार गोड़वा पकड़ लेइहैं, जा ना, जा ना, हम और भाव मारब। तवन देखत हऊ बहिनी, कौनो पूछतइ नाहीं है, रोकतइ नाहीं है हमका। जात हई बूढ़ा, तो जा तू नाहीं मोटका, जा। हे टिरहा उछिन्नी गाड़ू, जात हई। जा, जा, जल्दी जा मोटकी, यहीं से जल्दी जा। जितना जल्दी जाबी, उतना जल्दी हमार करेज जुड़ाए। का बताई बहिनी, एना नक्को रोकतइ नाहीं है। ए कोइलहटवा करेठवा ना कहत बा, "मम्मी ना जा, मम्मी ना जा।" अगर ई कोइलहटवा रोक लियत ना, तब इनके सबका एक्कौ ना चलत। हाँ, अब्बे हम खुदे घर में हली जाई। लेकिन कोइलहटवा कहे ना, मार देहन दुइ तीन तमाचा ना, ना मारे होइत त जरूरे बलावत। का बताई हमहू का जानी काहे इतना गुस्साई जाई। अरे मोटका, गोड़वा में जाँता बांधी उठा, जातू काहे ना? जा, जा, दरवाजा खुला बा, जा निकरा, जल्दी जा। बताई बहिनी, तीन तीन मनसेधू पहिले बस छोड़ के आए रहन, चौथौनी इनके खिया आए के रहती रहन। अगर यहूँ से चली जाब बहिनी, तो लागत बा हमार जिंदगी में बियाह ही न होए। ई टिरहा उछिन्नी गाड़ा रोकतउ नाहीं न। आखिर गलतियो तो हमरे बा, तो काहे के रोकबई करे? खाना वाना समकेरे बने के दे दिया करी सबका, तो सब खुश रहा करे। अब कहाँ ढेर लड़िका हैं, यह कोइलहटवा एक ठो बा, यही के बढ़िया से नीक के अपन खाना पीना बने के दे दिया करी, सबेरे सब सब्जी पराठा, चाहवा, और नहाए धोआए दिया करी, काजर वाजर लगाए दिया करी तीन चीज। आखिर वैसे हमरे लड़िका बच्चा बहिना है, एका करेठवे के देखभाल कइ देबे त का होइ जाए? गलतिया आखिर हमहीं करे ही, तबे त भगउतै अहैं सब। ए कलुआ, जात हई हम। डांटो नाय। अरे मोरी माई रे, एकै कोइला हटवा के देखा, ई त और जहर बोलत बा। का करी बहिनी, नैहरे चली जाब त नैहरे ना ठिकाना मिले हमका। एक ठो भाई बा उछिन्नी गाड़ा, उ दिन भर दरुइये पिए परा रहत है। भौजाई नैहरे में जाके बैठी बा। पुरनिया बाप बा बेचारा, उ हरदम बीमारे रहत है। नैहरे चलब जाब बहिनी त हमार और गति होइ जाए। चलत हई बहिनी, एनही सबके हाथे गोड़े गिरब। अब आज से जैसे कहिहैं वैसे रहब। कहाँ लौटत है मोटकउ, जाती हूँ ना, जब जाती रही तो। हे जी, हमका माफ कइ दिया, हमसे गलती होइ गई। हम बहुत, अरे हम काव करी, हमरे लड़िका बच्चा है ना, वही मारे लड़िका कदर हम नाहीं जानत रहन। तोरे सबका हम बहुत सताए हई, बहुत परेशान करे हई, लेकिन आज हम कसम खात हई कि आज के बाद ऐसन कउनो गलती ना होए जौने से तोरे सबका दुख होए। आज से जैसे जैसे अम्मा कहिहैं वैसे वैसे रहबे, सबका टाइम पे बनाउब खवाउब, सही से रहब और तोरे बेटवा के देखभाल करब। तू हमरे बेटवा के देखभाल बहुत करियो, अब तू रहे दिया देखभाल करे का, हम अपने बेटवा के देखभाल कइ लियब। अब तू जहाँ जाती रहू जा। अरे ऐसा ना कहा जी, हम कहाँ जाबे? अब तो हमें केहू लेके जाबो ना करे। तोरे गोड़े गिरत हई, हमका माफ कइ दिया, एक बार हमका और मौका दिया। अगर अबकी गलती होए तो हमका मार के भगाया, मार के। नहीं, नहीं, हम मौका वौका ना दियब, तू जा। अरे नहीं, ऐसा जिन कहा, एक दाई मौका दे दिया। दे दे भैया, दे दे, एक दाई मौका दे दे। अगर अबकी मोटका गलती किही, तो इनका सोटा लेके हम भगाउब। अरे सासू अम्मा, माफ कइ दिया, अब कउनो गलतिया ना होए। अरे हमार कल्लू बेटवा, अरे हमार ललऊ, अरे हमार पुतऊ, आज से हम तुमका अपन सग बेटवा से बढ़ के मानब। ए पापा, जिन भगावा मम्मी का, नहीं हम बिना मम्मी के होइ जाबे। अरे हमार ललऊ, अरे हमार पुतऊ, इतना तू हमका महात या, हम तुमका छोड़ के कहूँ ना जाबे। ऐसे जब पहिलवे रहत हुआ तू, तो काहे की नौबतिया आवत? चला फिर भैया, वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक करत जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। हाँ, प्यारा प्यारा कमेंट लिखे जिन भुलावत जाए।